बुआ, अरे तहरी लाज बनाए धरे पाछे, जब हम पंचे आए तो छोटू फूफा तहरी खात रहे, आ पाछे धर दिया, ला तुम्हरे हाथे का बनाई तहरी हमका बहुत नीक लागत, अतने दिन बाद खाई का मौका मिला है। हाँ, हाँ, काहे नहीं कल्लू भैया, लियो, लियो, खाओ। का कहे अम्मा, बहुत जरूरी काम से आई, मने कुछ समझा नहीं ना अम्मा, अतना जरूरी काम रहा अम्मा, फोन पर बताई देती, हम चली आई तो मने तोहिका ठंडी जाड़े पाले मइहाँ आवे के कौन मतलब रहा? अरे काहे नहीं मतलब रहा बिटिया, मतलब रहा ना, आवइन का मतलब रहा, आवइन का मतलब रहा, फोन पर बतावे वाली बात नहीं रही है। अब हियाँ से तुमका आन के लइके जाए का रहा। आन के लइके जाए का रहा? का भवा हवे? छोटकी के कुछ भवा है का फिर? कुछ है का? अरे बुआ, तुमहू जैतना का बात करतू, कई ठे मने हमें भाई बहिन लई है हमरी अम्मा, एको हमें बहिन होई गए, एक भाई होई गए ना, बहुत है। हाँ, हम दुई, हमारे दुई। अब 2 साल बाद अपन बियाह करबे कि हुआँ हमारी अम्मा हमार भाई बहिन लावा करी। अरे तू चुप रह कलुआ, तू तो और अपन बियाह सियाह के बात लइके बैठे। हियाँ जऊ बात करे हैं, तऊ बात करे हैं कि बियाह करे बैठी है। कहा जनी हमरे छोटू कहाँ रह गए, आवत तई पानी पत्ता दई अम्मा हुनका, हैसना बैठाए हैं बतलाई रहे, पता नहीं कहिया पानी पत्ता लई हैं। का सोचे तू बिटिया? औ बिटिया सासु कहाँ गई, नंद कहाँ गई सब जनी? हाँ भाई, अम्मा वैसी गई रहा खेते कइती कहूँ, तब पता चली रही कि अबे उबे नहीं भई। उनका कहन ना है छोटू जी का गए दुकाने, अबे पानी पत्ता लावे के व्यवस्था करे, गए बिस्कुट इस्कुट लावे, कहन ना है कि अम्मा का नंद का भेज दिया, तो कहन हियाँ नहीं खेते में है। अच्छा, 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 चलो बढ़िया है। अरे अम्मा, का बात है, कौन बात है? बात बता, हमार दिल ना बैठा जात जैसे। बता रे, बता रे कलुआ, तोहिन बता। अरे नहीं दादी, तुम बड़ी हमसे, तुम पहले बताओ। अरे तोहिन बताई दे रे कलुआ, तो अच्छे से बताई लिया है। अरे दादी, तुम बता, तुम बड़ी बड़का आई, तोहिन बताओ। हे अम्मा बता, ए कल्लू भैया बता, तू पंचे का, तुम बता, तुम बचाओ, तुम बताओ, खिलवाड़ करत हो। मने बता, हमार दिल बैठा जात है। अरे का कही, का कही गुठली, अपने घर में यस महाभारत मचा, यस महाभारत मचा कि पूछू ना। का कहे मने अम्मा, कुछ हमें समझ में नहीं आवा। महाभारत कौन मचा? चंपा चमेली दीदी होरी त ये अपने अपने ससुरिया मइहाँ हई, आ हम अपने ससुरिया में हईन, तो मने महाभारत कहीं मा मचा है? आ बड़की भौजी, छोटकी भौजी, मंझली भौजी में तो कब्बो लड़ाई दंगा होते ही नहीं, तो कहीं पा महाभारत मचा है? का बड़े भैया या बड़का भैया कुछ भौजी कहीं कहीं का मारिन मारिन का? अरे नाही बुआ, यह तो बात है कि जौन अपने घर में जिंदगी में, जिंदगी में कब्बो नहीं भवा रहा है, ओहे होइगा, ओहे। ए का कल्लू भैया, का अम्मा तुम पंचे कहानी हसे बुझावत? जौन बात हुआ मने साफ साफ बताओ, साफ साफ बताओ तई हमहू जानी। अरे का बताई रे गुठली, बड़ी गंभीर बात है, बड़ी शर्म का बात है। आय, बड़ी शर्म के बात है, तब तो जल्दी बताओ, जल्दी बताओ अम्मा, अबे हमार सास, अबे हमार नंद नहीं आई। हाँ नहीं, शर्म के कौनो बात होई तो हमार नंद सास सुन लई तो हमार जिंदगी भर जियब मुहाल कइ देई ताना मारी मारी। हाँ नहीं तो उनके आवे का पहले पहले बताई दियो, बताई दियो। अब कौनो बात, कौनो बात हमारी सास नंद तक का पता ना चले के चाहिए, हमारे मायके का अम्मा, हाथ जोड़ी थे, उनसे ना बतायो, जो बात हुए हमारे तक का रहाई दियो। अबे छोटुओ दुकान पर है, वो नहीं आए हैं, उन्होंने के आवे पहले पहले बताई दियो सब कुछ जौन बात हुए। ई का रे अम्मा, ई तो गुठला के जौन है कि भौजी के अम्मा ही और ये जौन कलुआ इनका भतीजा है, ई का करे काहे रे अम्मा अपने घर आए? का जनी का करे काहे, चुप्पे चुप्पे हियाँ रुको, सुनो, सुनो काहे खातिर नहीं आई समधिनी, सुनो हियाँ से। हाँ, पता लगे हमसे पंचन से कुछ छुपाए चोराए के बात करवैया चाहे, तो कम से कम चुप्पे चुप्पे सुनी तो लई। अच्छा बने का नाटक करत करत जीव बाई गा जीव। गुठली के नजर में हमका पंचन का अच्छा देखावे का, हाँ, जान लिहो। अच्छा ठीक है, ठीक है, भौजी होरी जौन बतलाती जौन सुनो कान लगाई के। हाँ रे अम्मा, जौन बतावे के जल्दी जल्दी बताई दे, हमारी सासू नंद ना आवे पावे अबे, नहीं तो बहुत ताना मार मार जिंदगी भर ताना मारी है। अगर कौनो वैसी बात सुन लिया हमारे मायके तो हमका तो ताना मार मार के जिंदा ही नरक कर दिया है। ई खातिर फटाफट जौन बात हुए बताई दे, हमार दिल बैठा जा दिल। अरे सुने रे अम्मा, कौनो ऐसे नहीं बात है, कौनो ऐसे नहीं बात, हाँ, कि जौन हमका पंचन का चोराए के बतवैया जाती है। चुपा रहा, चुपा रहा, ये ठीक कान लगाए के सुन। का बताई गुठली, का बताई, एक रांग नंबर से अपने खिया एक दिन फोन आवा, मने फोन आवा नया नंबर से, का जनी कौन मनई आए, का जनी कौन मनई मोटकी के फोन पर फोन करी सी। अब का जनी कहबित कहबित बतलात है, तोहिन बता रही कलुआ हमसे बतावे नहीं जाता है, का का कहत वो नए जमाने का अच्छर। कहबित बतलात है मने का को आए, मने नाव गाँव नहीं पूछे। अरे गुठला बुआ, का बतावा जाए, का बतावा जाए, का जनी कौन मने बड़की अम्मा का परेशान करे, रॉन्ग नंबर है, नवा नंबर, हाँ, अननोन नंबर जौने कहत। अब वो है जौन है, कहत माई जानू, हम तुम्हारे पुराने दिन याद कराते हैं, अब पुराने पुराने डियर बोल रहे हैं, लवर बोल रहे हैं, हम जो है तुमको बहुत पसंद करते हैं। मने ऐसा लागत जैसे कौनो मनेवा, जैसे कौनो जानबूझ के हंसी मजाक करत गुठला बुआ, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अच्छा, अच्छा, तो मने जौन है वही का ये चार ठे गारी देती छोटकी भौजी, मंझली भौजी, बड़की भौजी मिल के, तो दोबारा कब पलटी के फोन ना करते फोन, आ उ नंबर का ना ब्लॉक कर देती, ब्लॉक। अरे बड़की अम्मा नंबर का जनी कटे ब्लॉक कर दीहिन, मुदा उन्हें ना नए नए नंबर से फोन करत। अच्छा, तो यह बात, इनकी भौजी के कौनो यार दोस्त है पुरान। देखे रे अम्मा, कही बीत के इनके भौजी नहीं करी, हम तब जानित रहन बड़ी नीक इनके भौजी है। माँ बड़ी तारीफ करा करती कि हमारी भौजिन के बहुत अक्किल गुण, बहुत सहूर, बहुत अच्छी, बहुत गुणकारी। देखे रे अम्मा, कत्ती कत्ती चलनखोर है, कतनी मतलब इज्जतदार, इज्जत है नहीं इनका नहीं के तो। हाँ रे, ई तो बड़ी कैरेक्टरलेस इके भौजी निकरी रे। तो फिर का भवा, भैया से नहीं बताया? भैया से बतौते तो कंप्लेन अप्लेन कराई देतू। अरे भैया से सुनो तो बतावे का बाद में, यहाँ अपने घर मा जो महाभारत वह नंबर की वजह से मची गए। भैया तो तुम्हारा चलो वही का समझाए बुझाए दीन हम पंचे, कुछ नहीं कहिसी। हाँ तो फिर कुछ नहीं कही तो फिर तो बढ़िया बात है, भैया खुद इतना समझदार है कि कौनो परेशान करे तो फिर एमा जौन परेशानी के कौनो बात कि तुमका पंचन के हियाँ आवे का परिगा। अरे गुठली बच्ची, है तो परेशानी है, मने ई जौन चटकिलिया भतार काटी अपनी चटकिलिया। अच्छा अच्छा, चटकीला भौजी का करी? अरे बुआ, चटकीला काकी जौन है, सुन लीन एतनी बात, आ पूरे गांव भरे में फैलाई दीन। आ सबसे बड़ी बात है कि हमार अम्मा और मझिलकी अम्मा दोनों की दोनों, दोनों की दोनों मिलके अपनी बड़की अम्मा का गलत ठहराई दीन। कहिन तुम करेक्टरलेस हो, करेक्टरलेस। मने कौनो मनई का तुम्हरे फोन पर फोन आवा है, मने जान बूझ के आवत है, तुम बात करते हो ऐसे, यही खातिर बार बार फोन आवत है। अरे कलुआ, ई काहे कहत रे? मने छोटकी भौजी, मझली भौजी, ऐसे कैसे बड़की भौजी कह सकती रे? ऐसे कैसे इतना गलत वर्ड बोल सकती है, इतनी गलत बात बोल सकती? मने कि करेक्टरलेस बोल दीन बड़की भौजी कही है। अरे उनका समझावे कि कौनो मनई परेशान करे रॉन्ग नंबर से, तो वही में हमें बड़की भौजी कौन गलती, बड़की भौजी तो ये भी की है नहीं ना। अरे गुठली बिटिया, यह तो प्रॉब्लम है। उनका समझावत समझावत हमार पंचन का मुँह खियाए गवा। अब इनका समझावत समझावत ये चटकिलिया भतार काटी, खोपड़ी पर से छपरा पर से आई, पूरी बात सुनी के, आ जौन है पूरे गांव फैलाई दीस। फिर हम पंचे गन वही का कुटबा हुआ इन्हें कस के प्रसाद दीना है। मुदा जौन है आपन छोटकी मंझली अलग अलग चूल्हा जलावे लागी। यह बड़ी प्रॉब्लम है कि कहती अब हम इनका बनावा खाबे ना, कलुआ का बात करे ना दियाबे, करेक्टरलेस है बड़की जौन है जिज्जी, करेक्टरलेस है, और इनसे बात ना करब, ना इनका बनावा खाबे, अलग हम रहबे, अलग वही रहे। हियाँ तक का बात पहुँच गए। मने का कहे अम्मा, हियाँ तक का बात पहुँच गए, मने अपने घर मा अलग अलग चूल्हा जले लाग। अरे दादा रे दादा, ई तक कब्बा हम सचबा ही नहीं भाई ना कि अपने घर मा भौजी होरी अलग हो सकती। जौन भौजी एक दूसरे के लिए जान देती, तीनी की तीनी एक दूसरे के आपन बहिन मनती, ई यही विधि कर सकती हैं। मने बड़की भौजी इतना समझावे कोशिश करी तब बहिनो नहीं समझिन, तुम पंचे समझाए तब बहिनो नहीं समझिन। कही भी के छोटकई भौजी का दिमाग में यहाँ गोबर वोबर बसा है का इनके भरी का? का करी रे, हम पंचे समझावत समझावत हारी गएन। वही खातिर नहीं आएन है बच्ची हो कि तुमका लइके चली बुलेट में बैठा गए, तुम वहीं चलो समझा चले, हम पंचे समझा समझावत हारी गएन। छोटकी मंझली होरी अस गलत साबित करे में लागी मोटकी कहिया, आ हमार दिल नहीं मानत कि हमार मोटकी यही बीत के है, बिल्कुल हमार मोटकी यही बीत के नहीं, भले मुफट है, मुफट ही बोल दिया था, आ मुफट वैसे ज्यादा छोटकी है, मुदा जौन है मैं बड़की के ऊपर अत्ता गलत इल्जाम लगाइन, बड़की रोआवत रोआवत राते दिन परेशान, अलग चूल्हा बारत, आ कलुआ पिंकीवा छोटकी मंझली कहती खात नहीं, बड़की कहती खात, तो वही में उनका करास, वही में यहाँ दिन भर जौन है चिक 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 महाभारत होत कि हमारी कहती खाओ, हमारी कहती खाओ। अरे, ई तो बहुत गड़बड़ मामला है अपने घर का, या मरी, मतलब इतनी बड़ी बात पहुंची गए। अब बताओ, नहीं भाई फोन करके तुम पंचे। देखे रे अम्मा, कतनी गलत इके भौजी निकरी, भौजी के भौजी। मने हमका पंचन का कही, तुम पंचे यस हो, तुम पंचन का परिवार वस है, यस है। देखे इनके घरन में कही के लीला हुआ थी। वाह समधिनी वाह, जौनी तना हमरे पंचन के घर परिवार कहिया तुम कहतू ना हमेशा कि हमार गुठली कहिया घर परिवार अच्छा नहीं मिला, बहुत बेकार लोग हैं, वही तना अब तुम्हारे घर में तमाशा हुआ, तो वही तना बहुत अच्छा भवा, बहुत अच्छा। मतलब तुम्हारे घर की पतोह है यस करेक्टरलेस निकरी है, हम तक कब्बो मनबे नहीं बनाए। आहा, अब तो मजा आवत होई तुमका, बहुत हमका पंचन का गरियाए गरियाए गई है। अरे बाप रे बाप, जाहे का डर रहा वाहे भवा, सोचित रहन हमारी सास ननद ना सुने, तई जाना चोरा चोरा दोनों की दोनों चंडालनी सुनती रही, सुनती। अरे बाप रे बाप भगवान, अब हमारी अम्मा के बेइज्जती करी है तो हमसे बर्दाश्त ना होई। बहुत बढ़िया भवा बूढ़ा, बहुत बढ़िया भवा भौजी तुम्हारी भौजिन के साथे। मने हमका पंचन के बहुत मार कुटाई करवाए, बहुत पिटवाया भैया से। अरे समधिनी काया कहतू बिना जाने सुने, मने ई भी तो बोलतू है, पहले पूरी बात तो जान लियो। अब जाने सुने का रही गा समधिन, सब कुछ सुन ली ना, जौन सुने का रहा, जौन हमसे चोराए के बतलावा चाहतू रही ना, सब सुन ली ना, सब सुन ली ना है। तुम्हारे घर की पतोह है कही भी कि वो तो अब पता चली नहीं गई।